प्रणाम, प्रणाम, प्रणाम। धड़ाम, धड़ाम, धड़ाम? कहाँ बम दगा धड़ाम, धड़ाम? अरे, प्रणाम कर रहे हैं, प्रणाम। अच्छा, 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 पैलगी करता है। आशीर्वाद, आशीर्वाद। आपका मोछा दिन दूना रात चौगनी बाढ़े। इतना बड़ा होइ जाए मोछा कि लपेट ला सारे पूरा गांव भर का। बताओ भैया, सेवा बताओ, कैसे गरीबे घर कैसे आया है? अरे, ऐसे मिलने आ गए हैं साहब। है तो बहुत बढ़िया। अरे चुलबुलवा के माई, तनी पानी लेता आओ, गुड़ और पानी। भैया आए हैं, पता नहीं के हैं, मोट के हैं, बड़ा के मोछा है। यही बरे तनी पानी लेता आओ, पियाई देई तो। भैया, काम का बात बतावत ही आपसे, विधानसभा वाला चुनाव आ गया है, विधायकी में फिर से हमका आशीर्वाद द्या। है? तू नेता है का? नेता? विधायक? वोट मांगे आया है? धत्तेरी के, धर सारे के, भाग, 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 नहीं तो मारे चलते ही, भाग, भाग, भाग। अब भाग नहीं तो भाई, ये एक लात देब हम, भाग। चुलबुलो के माई, पानी कैंसल, गुड़ कैंसल, कुछ जिन लाए आऊ, कुछ जिन लाऊ। अरे, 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 पाप कई देत रहे हम, एका सारे पानी पियाऊ। अरे भैया, कोनो कसूर? हे भगवान, अरे 5 साल के बाद आज आया है, आज एकर मुंह देखे। अरे पहिले एकरे मोछा नहीं रहने, अब एकरे मोछा बाढ़ गवा, यही से चिन्हाते नहीं रहन, हम पहचानी नहीं पाए एका। अरे युघे रहन है, जेका ओटवा देहे रहे भाग गा सार जीत के। अरे यार भैया यार, 5 साल के बाद आज दिखान है, अब वह मोछा लके आए है, मोछा दिखावत है। अरे सारे के का हम पता नहीं पाए है कि कहाँ गवा वोट लेहे के बाद। अच्छा तो तू ही न है हमरे विधायक गजोधर, गजोधर राम। अच्छा, अच्छा, अच्छा। अरे बपई रे, कहाँ रहा है भैया? कहाँ रहा है 5 साल? तोहका दिया लेके हेरे, तू कतो पकड़ में नहीं आया। अरे भाई, इतनी बेइज्जती मत करो हमारे नेताजी की। तोहरी माई का मौसम्बी का रस पियाई, तू के है ससुर? मूड़े में कपड़ा बांधे के है सारे तू? अरे हमारा सैडो है भाई, सैडो। एका सारे का कह दा लोटा ऐसे उठाई के फेंकब सारे का भाई, जाई के गिरे साला पिछुआरे जाई के हमरे घरे के। इनका चुप का गुंडा लेके सारे टहराता है, गुंडा मारब सारे एक लात, सारे तोका दिन में सारे चांद दिखाए। अरे सुखवा, सुखवा कहाँ गए? यहाँ आओ, लाठी ले आओ, लाठी। का बा भैया, का बा? अरे सुखवा तनी चीन तो, यह नेतवा तो वा, यह विधायका तो वा अपने एरिया के, जेका वोट देहे रहे हम तू। अरे भैया, यह या, यह या। यह या तो एकर मोछा पकड़ के उठा के पटक दे, पटक दे एकर मोछा उचार के। अरे यार भैया, ये आदमी जानत है, ये जीता रहा तो गए एकरे घरे पे हम, मिले बिना 3 घंटा लाइन लगाए रहे हैं, ओकरे बाद सारी मिला हमका। हम कहे विधायक जी, प्रणाम, सार पिछुअरवो से नहीं सार बोलेस। एका हम कहे विधायक जी हमरे घर नहीं है, हमका एक ठे कॉलोनी पास करवाए दा। प्रधनमा साला हमार दुश्मन आ, हमार कबो कॉलोनी ना आवे दे। लेकिन ई साला सुनेस नहीं, चला गवा सार चाय पियत, घरे के अंदर घुस गवा। हम कहे हमरे गांव में चकरोट नहीं है, शादी ब्याह में गाड़ी मोटर नहीं घुस पउती, ई सुखवा के दुआरे नहीं जाए पात गाड़ी, एक ठे खड़ंजा ला जा। का सुनेस ही, कोनो सार काम नहीं सुनेस। आज ये ससुर आए हैं, कहत हैं फिर से हमका वोट दे दा। मार सारे तोका भाई झाड़ू झाड़ू, हम चुलबुलवा के माई के बुलाउब तोका बहुत मारे सारे, भाग जाए की तो। का बा, का बा बिटवा, का बाटे? यार छेदी काका, 5 साल से हैरान रहन साला, आज मिला है वोट, आ गया है ना विधायक वाला, आए है वोट मांगे, एकर हिम्मत देखा सारे के। 5 साल सारे का पता नहीं रहन है, आज आए वोट मांगे। कहते ही डंडवा से देत दू डंडा घसर घसर। अरे भैया, इस बार दे दो वोट, अब सबका काम करूंगा। हाँ, देखत है एकर सारे का तोंद। 5 साल पूरा सार पैसा खा ले सबका, तोंद फुलाई के आया है सार। ई तोंदवा पर मारी का कि एक फाइट भड़ाक से जितना तेल भरे है सार निकल जावे। और ऊपर से साला गुंडा लेके आया है पीछे, वह खड़ा है कि नाटा सा नटवा, गुंडा बना है सार, मार सारे में भड़ाक से तोका सारे तू। अरे भैया, इनका कहता तो मारी धोबिया पछाड़ घसाक से, अबहीं उठाई के पटकाई लागी घसर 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 जैसे कपड़ा पटके। जात है कि तोहार अब जूता से हम स्वागत करी। अरे वोटवा न देबे का? सुखवा, जा तो जल्दी से, जोने में हमार भैंस बांधी है, वो रस्सा लाओ तो बताई। एका बाद हुई पेड़े में। एन्हन का वही पेड़े में बांध द्या, अब बांध के मारा बीसन लाठी। न जाबे तू, रुका। चुलबुलवा के माई, उहे हमार बाबू वाली करियई लाठी निकाल तो कोठा पर से। अरे भाग, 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 भाग। अरे काहे के जात हा? अरे ओटवा लेहे जा, तुरंते से विधायक बनाई देत तोका। तेरी साले। यार भैया यार, तू सुबह समझते नहीं, ये सारेन हमार सबे का वोट लइ लइ के बेवकूफ सारेन बनाई के चला जइहें, सारेन बंगला खरीदिहें, सरकार का लूटिहें सारेन, हाँ, भ्रष्टाचारी करिहें। और हम सबे जाब कहि देब तनी के एक ठे नलका दइ दा, तो कहिहें का होए नलका। सुखवा सुन ले, चुनाव आवत है, ये सारेन अब कुल घूमिहें, अब आ जाए तो इनका सारेन का चाय पियाया, लेकिन ओहमन टट्टी के दवाई डाल देहा, जुलाब के दवाई, हगत सारेन चला जाए। आ कोनो सार आए अगर हमरे दिवारी पे पोस्टर लगाए सार, तो ओका मारत मारत वही दीवाल पे ओकर पोस्टर छाप देहा। यह सार जौन गवा है विधायका, अगले साल एका सारे का वोट दे बिना सारे फर्जी हम वोट दीन है, दुई वोट, हम पुलिस पकड़ ले, मारे से हमरे चुतरे पे दुई लाठी मारे रहन है। एकरे सारे के पीछे हम फर्जी वोट दे रहे, एका विधायक बनाए है, अब साला हमार का कॉलोनी नहीं दिया ऐसे। ठीक है भैया, अगर केहू आएगा सार हियाँ वोट मांगे, तो ओका सारे का बहुत मारब, बहुत मारब। छेदी काका, तोहार जिम्मेदारी है, कोनो नेता सारे अपने गांव में घुसेन, चाहे जोने पार्टी के होइहें, उनका पहिले तो डंडा से चार चार डंडा मारे, जोन होए हम देख लेबे, समझा काका? अरे बेटवा, एहमन तो हम बहुत तेज ही मारे मा, घबराया जिन, तू हुकुम करे, हम घसाघस सारेन के देब हम। यार भैया हरन, तू सुबह यार, जानते नहीं ये नेता कितना सारे हरामी होत हैं। अइहें कहिहें हमका वोट दे दे, तोहार हम रास्ता बनाउब, तोका कॉलोनी देब, तोका नलका देब। लेकिन सारे सुनते नहीं, बाद में भाग जात हैं सारे, कमात हैं खूब। आओ काका, सुखे सुन ले, कोनो प्रचार वाली गाड़ी आवे तो लेहे रहा सूजा बड़ा के, उहे टायरे में डाल दहा, मारा भच्च से सब पंचर कर दहा गाड़ी का। सही कहा था। देख लेबे सारिन का, अब की देखी तो के आवत है साला हमरे हियाँ वोट मांगे। कोनो नेता आ जाए तो जान ले भैया, ओकर हम पैजामा उतार के ओका यहीं गदहा पे चढ़ाई के घुमाउब। बतावा, 5 साल के दिन बीत गवा, एक पैसा का साला काम हमरे गांव में नहीं भा है। इनका सारिन को वोट देई हम।